जय राम जी की सबका। गोस्वामी तुलसीदास जी महाराज अपनी कविता के माध्यम से पूरी दुनिया में अवधी का फैलाइन, अवधी का विस्तार किहिन। कुछ छंद सुनावा चाहित है, सुना जाए। उनके बचपन कत्ते अभावग्रस्त में रहे, कत्ती गरीबी में जीवन शुरू में काटिन हुई। सुना जाए, कुछ छंद सुना जाए, अवधी में सवैया छंद। कि प्यार नसीब भवा जननी के, न बाप के गोद कबो मिली पाई। प्यार नसीब भवा जननी के, न बाप के गोद कबो मिली पाई। और लाग न तेल कबो बुकवा नहीं, कौन्यू तिना ते भई सेवुकाई। कि गाँव गली गलियारन द्वारन, छंद सुनिएगा, कि गाँव गली गलियारन द्वारन पे यतनी फटकार है पाई। और चौगिरदा सब बंद केवार नहीं, कब कौनी राह दिखाई। भूखन प्यासन मातल फे बिललात रहे या कुलात रहे। कति गरीबी में उनके जीवन रहे कि भूखन प्यासन मातल फे, कि भूखन प्यासन मातल फे बिललात रहे या कुलात रहे। और द्वारन द्वारन मा भटके कहूँ मांगी चबैना चबात रहे। पेट मा बांधी अंगौछा कयू दिन, पेट मा बांधी अंगौछा कयू दिन, खाए बिना रही जात रहे। और आँखिन से बरसात हुए तुलसी खूब रोज नहात रहे। और एक छंद सुना जाए कि तुलसीदास अपनी कविता लिख के, रामचरित मानस लिख के अपनी कुटिया में रखिन। चोर कई बार उका चुरावे के प्रयास किहिन, तो राघवेंद्र सरकार लक्ष्मण जी के साथ उनकी कुटिया के रखवाली करत रहे। यू संदर्भ मन मा ध्यान रखियो और हमार छंद सुनिएगा कि जग बंदित राम कथा लिख के, जग बंदित राम कथा लिख के तुलसी सम को उपकारी भवा। जग बंदित राम कथा लिख के तुलसी सम को उपकारी भवा। और तन ते मन ते धन के सुधि छोड़ि के राम सिया के पुजारी भवा। कवि कोविद संत भये कतन्यो, छंद सुनिएगा कि कवि कोविद संत भये कतन्यो, मुलु को वतना व्रतधारी भवा। और जेहि की कुटिया पर राम दियई पहरा, अस को अधिकारी भवा। कि गूढ़ कथा रघुनंदन के जगती तल पे तुलसी जो न लौती। कि गूढ़ कथा रघुनंदन के, गूढ़ कथा रघुनंदन के जगती तल पे तुलसी जो न लौती। और काव्य सुधा रस घोरी चरित्र जो छंदन मा हम का न सुनौती। कि पापिन कै नहीं होते उबार जो मानस गंग मा ना नहुऔती। पापिन कै नहीं होते उबार जो मानस गंग मा ना नहुऔती। होते कहाँ यू सनातन धर्म धरा पर जो तुलसी नहीं औती। कि ऐसे ध्वजा नभ मंडल मा, ऐसी ध्वजा नभ मंडल मा तुलसी चढ़ि के फहराई गए हैं। और राम भजो सिया राम भजो यहु मंत्र एक बताई गए हैं। कि राघव केर चरित्र सुपावन है सबका समझाई गए हैं। राघव केर चरित्र सुपावन है सबका समझाई गए हैं। आदि कवि कलिकाल म लै अवतार लगे फिर आई गए हैं। छंद तो तमाम हैं, कई हैं, लेकिन एक छंद और सुनावा चाहित है। उस समय के समाज में सनातन धर्म कितना विखंडित हो चुका रहा है। वैष्णव लोग आपन झंडा गाड़े रहे, शैव लोग आपन राह अलग चल रहे रहे। वो कहत रहे, हमारे धर्म बड़ा है, हमारे मत बड़ा है। शाक्त लोग कहत रहे, जी के हम पूजा करित है, हम अलग हन। सब लोग आपस में लड़ झगड़ रहे रहे। तुलसीदास समन्वय के माध्यम से अपने सनातन धर्म कत्ता ऊंचा कीन, एक छंद सुना जाए। सुनिएगा कि वेद पुराणन का मथि के, वेद पुराणन का मथि के तुलसी यहु राम कथामृत दैगे। वेद पुराणन का मथि के, वेद पुराणन का मथि के तुलसी यहु राम कथामृत दैगे। और घोर अंधेर भगाई के अंदर सुंदर दीप शिखा एक धैगे। कि मंदिर सत्य सनातन केर, मंदिर सत्य सनातन केर बनाई के ऊंचे आकाश म लैगे। और जौनो जहाँ जहाँ टूटो रहे सब जोरी के पाढ़ो पलस्तर कैगे। बोलिए रामचंद्र की जय।